अरे मोरी माई रे माई, ई तो सन्न बटा सन्नाटा बा, केहू म्हारे दुआरे हइये नाई ना। अरे मोरी माई रे माई, मोटकी, या मोटकी, ललकी, या ललकी, दखिनहिया, या घुघुटाई। आई देखत या बहिनी, कौनो बोलतिन चलतिन ना आए हमरे, जैसे जनात बा कि कौनो घरहिन ना आए हैं। आई भवानी की जाए बहिनी, गई रहन धान काटे। अब बहिनी मारी तर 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 तड़तड़ात बा, गरजत बा, पानी चढ़त चला आवत बा। अब बहिनी खड़ा बा, जौन भले बा, काट दिया, तब तो जान लिया बर्बाद होइ जाए। आई हाँ बहिनी, देखत या कैसे बादर घेरत चला आवत बा। हमरे ललकी और दखिनाही और मोटकी, आ तीनों पतोहिया हमरे कौनो बोलतिन ना आए बहिनी, देखत या, एकदम बादर घेरे सनसनाहट चला आए बा, देखत या, एकदम अनिहरिया होइ गए। और देखत या बहिनी, आ यानी बउखा है जौन काटे है, उहो उड़ि जाए, का करबै करी अब बहिनी। अब पुरनिया मनई का करी बहिनी, हमार करिहा वरिहा वैसे पिरात है, निहुरी ना पाई कि जाई बटोर के इकट्ठा कइ देई, भवानी की जाए फूंका परे है, नहीं तो तीन तीन जनी नानी है, एको जनी बोलती ना आए। आ एक तो बहिनी करवा चौथी आई गई बाटे, आ दुनिया ना कई सर सामान लावे के बाटे, कहे धान वाना कटाई लिए, तो इनके सबका अतई पता नहीं बहिनी, देखत या सन्न बट्टा सन्नाटा बा हमार मोहरवा। आइल चौथ का ई दिनवा त चौथी लोभावन लागे हो, सखिया घरे घरे, हो सखिया घरे घरे, चौथ कई पूजनवा, पूजनवा मन भावन लागे हो। आ देखत या बहिनी दीदी, आ कब से गोहरावत हई मोटकी, मोटकी, ललकी, ललकी, दखिनाही, आ सन्न बट्टा सन्नाटा बा बहिनी, केहू बोलतिन चलतिन ना आए। आ देखा का जानी का गावती है, का जानी मोटकी या गावती बा कि ललकी या गावती बा कि घुघुटाही या गावती बा। आइल चौथ का ई दिनवा त चौथी मन भावन लागई हो, सखिया घरे घरे होइहैं चौथ कई पूजनवा, पूजनवा मन भावन लागे हो, सखिया चौथ कई पूजनवा बड़ा सुंदर त सबका लुभावन लागे हो। अरे मोरी माई रे माई, बूढ़ा आई के बैठी है। अब बहिनी काव करी, चौथी के पूजा आए बा, आ उहे हमरे ध्यान होई के हम कहन लावा, किंची भगाई ले चौथी माई के गनवा। हाँ बहिनी, आ नाहीं तो बूढ़ा हमार का जानी सुनता नाहीं लिहिन, नाहीं तो बिगाड़ी पाराए। आ का करी बहिनी, अब बताओ गाय दे है, सुनि ले होइहैं तो सुनि ले होइहैं, का करबै करी। हाँ, नाहीं तो। आई कब से आयन गोहरावत रहन, कहाँ गई रही हो मोटका, कहाँ हिंडा लगा दखिनाहा, कहूँ बाय पता, दुइनो जनी के, कहाँ रही हो मोटका तू? अरे अम्मा, खाना बनावत रहन, औ खाना वाना बनाए के, औ हम कहन कि जाई देखी अम्मा गई हुआँ खेतवा तो जाई धनवा कटाए आई, तो तू यहीं यहाँ, तो खाना यहीं के जाई ले आई अम्मा कि चलबू हुआँ खाए घरा। अरे करवा चौथिया आई गई बाटे, सामान वामान लावे जाबू कि नाय? कहिया लाउबू? ऐ सामान वामान जाए के एक सरी ले आवा, देखत यहाँ बादर चढ़ा रहत है, पानी चढ़ा रहत है। औ नाहीं तो करवा चौथिया करो जाओ बरसे लागे, सामान वामान लावे जाए पावा। सब जनी जाए जाए सामान ले आवा। अब बहिनी दीदी हम तो जानी कि अब हमारा बूढ़ा बिगड़ गई है, लेकिन कहा थी जा सामान ले आवा। चला बढ़िया बाय बहिनी, अब बूढ़ा जब कही दीन। हे अम्मा, पैसवा जब देबू तब तो हमरे सब जाबै सामानवा लावे। का बिना पैसा का केहू दे सामान? अरे पहिले तोहरे सब जनी निकरतिउ, तैयार होतिउ, तो पैसवा दियई थी। ये ललकी बहिनी, ललकी, ये ललकी, अरे आवा चला चली सामान ले आवा जाए सब जनी खरीद के। अम्मा कहती हैं पैसा देइहैं, चला सब जनी ले आवा जाए खरीद खरीद अपने अपने पसंद के। दखिनाही, या दखिनाही। अरे बहिनी उठा हो, हम खाना पीना बनाई लेहन। अब बहिनी तू यहीं आए के परी यहाँ। आई उठा चला सामान वामान लावे जाए के हुए, नहीं तो हमरे सब जात है, हम ललकी जात है ले आओ, अपन तू जाए जब मन कहे, हाँ, नहीं तो। यतना पैसा लइके आए है, आ तीनों जनी का जतना सामान खरीदे के हुए, उतना उतना पैसा तीनों जनी लइ लिया, आ लइ जाए के हमरे अलमारी में धइ के बंद कइ दिया। आओ, जाती हैं हम कहे घरे खाना वाना खाए के सोई जाबे। आओ, जा लइके आवत जा, आओ, सब जनी आपन भूखी रहा, आओ, पूजा पाठ कइ लिया, करवा चौथी पार होइ जाए। अब ओकरे बाद सब जने कुली घरे लपटिया लपटिया सब धान काटी डारा। अब देखत यहाँ भादर बूनी होत बा, कहूँ बइहा आई जाए, तो सब वही में पानी में हली हली काटे के परे, जैसे एक सलिया बइहा में काटी जात रहा, तो कहूँ जोंक लागी जाती रही, कहूँ सबके जोंक लागत रही, के वहरी चिल्लात रही, के वहरी चिल्लात रही, फट फट परत रही वही पानी में, तो फिर वही पानी में हल्के काटे के परे। हाँ, कि तो पूजा पाठ कइ लिया, करवा चौथी पार हुए, तुरंत ही सब जने लपटिया के धान काटी डारा। आओ, दुइ चार दिन जुरा ओकरे बाद सब पीट डारा मनई लगाए के। आओ, काट पीट के छुट्टी कइ दिया जा। हाँ, हाँ, ठीक बा सासू अम्मा, पूजा ये होइ जाए, करवा चौथी होइ जाए, तो हमरे सब लपटिया लपटिया धान वान काटा जाए है ये। आ जब तैयार बा तो काहे ना काटा जाए, काट पीट के धाई लिए, छाहे कइ लिए अपन, पैरा खरही गांज लिए, और गांठी आवत हमारे का पैरा के बेच दे, ताजे ताजा बेच दे, हाँ, का खवावे घरे भैंसिया धइले और बेच दे, का करे, आए अम्मा नहीं तो सरे घुले। हाँ अम्मा, सब जने काटा जाए, ये पूजा पारा होइ जाए, करवा चौथी पारा होइ जाए, अब ओकरे बाद सब जने चल चल काटे, रात के उठ के खाना पीना बनाई ले और सब जने जुट के काटे। हाँ, हाँ, जीजी, काहे ना? अरे, हमहू तो चलबै धनवा काटे। आ ये करवा चौथिया होई जाए, आ ओकरे बाद सब जनी रात के उठा जाए, मांद धोई लिया जाए, खाना पीना बनाई लिया जाए, आ अम्मा रहिहैं, अपना भैंस वैंस खवइहैं, अपने सब जने कुली घरे चला जाए काटे। आ कई दिन लागे काटे, काट कूट के पीट पाट के धई ले। आ हे जीजी, जवन वही दिना पीट के धनवा झुरुआवा बा, दरावा बा, एक बरिया चौरा, आ ओका कुले पिसाई डारे। आ चौथिया का फरा बने, आ ओकरे बाद गुलगुला बनाई लिया जाए। आ हे जीजी, का दिनी वही चौरा के आटवा के पूड़ी बनाई लिए, बहुत बढ़िया लागत है। अरे पगली जा भगवान, तू पगलिन अहा, का जानो? अरे चौरे के आटा के फरा बनाए, पाना बनाए, और गुलगुला बनाए, मालपुआ बनाए। जा पतोहिया दुलहिनिया एकदम पगलिन है, एतै का जानो? अब बहिनी कहूँ चौरे के पिसाने के पूड़ी बनात है, वका तो छानी दिए तो उधर कटबै न करे पूड़ी है। जा पगली पतोहिया, कहूँ चौरे के आटा के पूड़ी बनात है। कहो दखिनहा बहिनी, कहियो तोहार भौजी चौरे के पिसाने के पूड़ी खवाए है तुहें बनाए के, का जानो? हाँ, हाँ, छोटका, तोहार भौजी कहियो बनाए रही चौरे के आटा के पूड़ी, खाए हो बहिनी? आ एक दिन बनावा, हमरे सब का फिर खवावा, बहुत नीक लागत हुए तो। आई भागा जीजी, हमरी जान वही मैदावा का पुड़िया बनाए रही हमार भौजी, आ हम जानी कि वही चौरा के आटावा का पुड़िया बनाए हैं। नाही जीजी, हमरी जान वही मैदावा के बनाए रही। जा भगवान, हमारा दिमाग एकदम पागल बाटे। अच्छा, यही लगाए ना रहा तीनों जनी, कहाँ गए वनके तीनों जने? बलाई लिया, सब जनी जाए के फटाफट सामान लइके आवा, यही गौगाई ना करा, है नाही तो यही बाकी रहबू, कब जाबू, कब तैयार होबू, कब बाजार जाबू, कब सामान लेबू, कब वापस आबू, कब फिर घर के काम बूत करबू। अच्छा दखिनाही जा, जवन भतवन भा जाए, छोटकन को बुलाओ, जल्दी चले लइके। ये ललका बहिनी तू बुलाई लिया मझिलकू जने का। आ चला सब जनी चला जाए गाड़ी से, आ भरा भर, आ फटाफट खरीद के सामान लइके भागी आवा जाए। अब कहो दखिनहा बहिनी, का लियबू तू? का बताई जीजी, अब्बे वहीं बजरिया में चला, जवन नीक लागे उहे लियबै। अब हियाँ का बताई, हियाँ बताई, हुआँ अब्बे मिलबै न करई तो का करब। चला वहीं अब्बे जवन नीक लागे उहे ले लिया जाए, जेका जवन नीक लागे। अब बूढ़ा त पैसा ढेर के निकारे ना है बहिनी। आ चला बढ़िया बढ़िया सामान खरीदा जाए, बढ़िया महंगा महंगा वाला। हाँ, कहाँ रोज सामान खरीदे के मिलत है ये? करवा चौथ के साल भर में एक दाईं तो सामान खरीदे के ताई बूढ़ा पैसा फ्री दिया थी, चाहे जे चाहे जेतना महंगा सामान खरीदे, कुछ नहीं बोलतीन। अब बहिनी चला वही करवा चौथ का मिलत है तो चला खूब बढ़िया मजबूत मजबूत जबर जबर सब चीज ले लिया जाए। हाँ, और का करा जाए जीजी? और बढ़िया बढ़िया सामान ले लिया जाए, जौन सबसे महंग महंग रहे। मेकअप वेकअप वाला सामान, पायल आए, बिछुआ आटे, और झुमका आटे, और चूड़ा आटे, चूड़ी आटे, कंगन आटे, नथुनी आ, झुलनी आटे, और काजर ले लिए, लाली ले लिए, लिपस्टिक ले लिए, और जानी जीजी, और रंग लिए का परे, सिंदूर लिए का परे, और फल लिए का परे, कई उमिया रखे, और जानी जीजी, और चिउरा लिए का परे, और लावा लिए का परे, और कोहली मिठाई लिए का परे, छेना मिठाई लिए का परे, और कलाकंद ले लिया जाए, और बर्फी ले लिया जाए, और मिल्किया का ले लिया जाए। आ साल भर में एक्के दाईं जब फ्री खाए का पहिरे के मिलत है, तो जेतना बढ़िया बढ़िया सामान रहे, सब चीज खरीद लिया जाए यार जीजी। का रे छोटकी? हाँ, हाँ जीजी, काहे ना? जब साल भर में एक्के दाईं फ्री हुआ था, चाहे जवन पहिरे वाला खरीदा, चाहे जवन खाए वाला खरीदा, तो नीक नीक सामान खरीदे जाए, खाए वाला, पहिरे वाला। चला, चला जीजी, हाली तैयार हुआ, चला, चला जाए। ये मालिक है, अरे चलते ना बजरिया, सामान वाला आवा जाए, अम्मा कहती हैं। चला जल्दी तैयार हुआ, चला खरीद लावा जाए। अरे मोटकऊ निकरतिउ, जल्दी चलतिउ। का जानी केतरा दियर ले तोहरे सब जनी बहिरिया आतिउ। चला जल्दी, दियर हुअत बाटे। हाँ, नाही तो अब्बे हुआँ दुकानी भीड़ लाग जाए, सामान थोड़ो पउबू। अरे तैयार होइ गयन कलुआ के पापा का, तैयार होइ गयन, आइ गयन, आइ गयन। चला, चला, गाड़ी बढ़ावा कलुआ के पापा, सब बैठ गए, तैयार होइ गए, सब निकल कर आए हैं, चला, आगे बढ़ावा गाड़ी। चला भैया, आगे बढ़ावा गाड़ी। चला जा भैया, दोनों जने आगे बढ़ा। केतना लेट हुअत बा, अबहीं देखा इनके तीनों जनी के बजरिया में केतना देर लगाई हैं। आ हियाँ से जब बहिरिया निकरा में एतना टाइम लाग गए, तब बजरिया में देखा अब्बे भैया केतना टाइम लगाइ देइहैं तीनों जनी। कल्ले कल्ले आवत जा भैया, बहुत तेज मना चला जाए। एक तो इनके सबका बैठाए है, लपर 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 हुअत बा भैया हमार गाड़िया। ई मोटकी जवानी बाटे, कही थी थोड़ा ही खावा करे, एतना मोट के हईन, और बैठ गईन गाड़ी पे भैया, लपर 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 हुअत बा गाड़ी हमारी। अब ऐसे बड़की भौजी हइया भई, का जानी का करे भौजी, ढेर ढेर खात है, मोटा चली जात बाटे। हाँ, नाही तो देखत हा, टायरवा एकदम पचकि गवा बा। चला भैया, कहूँ आगे टायर हवा भराइ लिए, टायर एकदम पचकि गवा बा। अब बाजार में पहुँचियो, आ तीनों जनी फटाफट सामान लियो, नहीं तो कहा सामान खरीदत खरीदत जो जना कई दिया अन्हियार होइ जाए। यही तो बड़े जने और का जनी का यही घर ही से चर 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 लगाए आए हैं, नहीं तो लइके चलत हैं तो लइके चलते ना, देख भरे बात कहीं करात हैं। अरे देखिया कलुआ के चाचा, देखिया, नाहीं तो मझिलका जने के लड़ाई दिया गड़िया। हे कलुआ के चाचा, हे कलुआ के चाचा, हम तो भाई साड़ी वाड़ी ना लियबै, अबकी हम तो लहंगा लियबै, बढ़िया झक्कास लहंगा लियबै। हाँ, हमरे भतीजवा का बियाह परा बाटे करवा चौथिया के बदिया नवंबरवा मा, तो जहिया पहिर के जाई लहंगवा, बरतिया बिदा होए जो हमरे भतीजवा के, तो लहंगवा पहिर के नाचब वाचब। हाँ, वही के मारा हम लहंगा लियबै बढ़िया झक्कास महंगा वाला। पैसा अम्मा दे नाहीं दिए ढेर। हे छोटकी, हमहू बहिनी अबकी लहंगवा लियबै। बहुत दिन से लहंगा हमार पहिरे के मन कहत बाटे, बहुत दिन से। अउ लहंगा लइ लियबै, अउ करवा चौथ का पहिर लियबै, अउ पूजा उजा कर लियबै। अउ ओकरे बाद जानू छोटका, यही उनके का कहा थी, टकलू, टकलू जौन है ना, उनके बेटवा का बराती बिदा होए, वहाँ पहिरे जाए, सब जने बराती बिदा करा जाए, पहिर के नाचा जाए, डांस करा जाए। अरे मोटकी, ओत्ते न रहती, तू त हमका धइ के एकदम दबाई दिहे हयू। कमाई खा करा मोटका, मोटाती चली जाती है, नहीं तो तुहई ढोवत ढोवत त हम एकदम दुबराई के लकड़ी होइ जात हयन। नैहरे लइके जाई तुहका, नैहरे से फिन लइके आई, बजारी लइके जाई, देखत यहाँ झुराई जात हयन तुहई ढोवत ढोवत। कम खा करा मोटका। का कलुआ के बाबू, हरदम हमका मोटकी मोटकी कहा क्या? आ जतना सब खाती न, ओतना तो हमहू खाई थी का, हमहू कुंटल भई खाई लेई थी। आ का तू हमसे कम खात है? जौन झुरा के लकड़ी हुआ चला जाता है, आ तुमसे कमाई तो खाई थी। आ तुमसे कमाई खाई थी, अब हम मोटाती हैं तो का करी? आ तू तो हमसे ज्यादा खात है, लेकिन देखता है झुरा के एकदम टुटुकी हुआ चला जाता है। हाँ, नहीं तो ये सब हमें नवा लेके गवा हुआ था बाजारी हमका, हाँ, नहीं तो हियाँ सुआ ले आवत कई जात कई मारे हैं, एकदम बुद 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 बुद, मोटकी है ये, मोटी है ये, गदई है ये, हमका दबाए है ये। हाँ, नहीं तो अब हमका कहियो लेके कहूँ आया जाया ना, हम पैदल ही चली जाबै। हाँ, नहीं तो जतना तू बैठा के लौटे ले जाते ना, उतना तो बरबर बरबर लगाए रहा था, उतना हमें मोटकी मोटकी रटे रहा था हरदम। रामा देखा हाथी है ना बहिनी दीदी, जेतना ही हमरे कलुआ के पापा कहूँ लेके हमका आवते जाते ना, वसे ज्यादा हमका गराना सुनावा करते हैं, नहीं तो कि मोटिया, मोटिया, हम गरुआ जात है ना, हम थकी जात है ना, हमका दबाई दियती है। देखती है बहिनी दीदी, आया नहीं तो कि केतना हमहू खाई थी, अब मोटी होइ जात है तो का करी बहिनी दीदी, देखती है। हाँ, तो अब हम इनके साथे बहिनी दीदी कहूँ नाव न लियबै जाए का, अपने माई वाई खिए जाए का हुए पैदल ही चली जाबै। इनसे हम कहबै न करब, हमका लइके चला छोड़ि आवा। हाँ, नहीं तो आई गई हैं, मारे पहुँच गए, मारे तक कौआ से हुसपाई लइके गए बहिनी दीदी, हुसपाई लइके आवत हैं। आई गए मारे पे, चला उतरा मोटकी, चलो उतरो। मारी बुलुक्का छाँटी रहती है, मारी बुलुक्का छाँटी डारती है। या का आखर कही का आउ देहन कि वत्ते चला हमका दबाए हो, मारी बुलुक्का छाँटती है। रोओ ना, रोओ ना, रोओ ना, कलुआ क माई रोओ ना, मोटकी रोओ ना। अउ का कहत ही नी, आज करवा चौथ या भूखी पियासी यहाँ, रोवा ना ये मोटकी, रोओ ना, रोओ ना। अब कहियो ना कहबै। जा, जा, मोटकी रोई सुना, रोई सुना, आज बरस बरस के दिन आटे, करवा चौथी आटे, अउ भरत भूखी यहाँ तो पगलो नहीं के रोवै का चाही। हाँ, नहीं तो लइके जा, लइ जा, आपन आपन सामान लइ जा, आपन निकार निकार इधारा उठावा, अउ सब जनी जुटि के हाली हाली, अउ घर वर झाड़ू पोछा लगाइ लिया, अउ पूजा पाठ करा तीनों जनी। लइ जा मोटकी समनवा धर घरा मा। का जनी का खड़ी यहाँ पागली नहीं के। आज बरस बरस के दिने भूखी यहाँ, तब खुश रहे के चाही, आज एकदम, एकदम खुश रहे के चाही। हाँ, नहीं तब। अरे, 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 रोकते नाई गड़िया। अब महरवा पे आई गया का, घर में गड़िया लइके हाली जावन यहाँ, का जाना? रोकते नाई गड़िया। दियावर जी गड़िया लइके घर में हाली जात है ललकी। हाँ दीदी, देखत तो रहा, उतरते ना है, घर में पहुँच गए, देखत यहाँ। भाई, दरवाजे के लगा सीधा ना लगाई ले जाता है गड़िया। अरे घर में ना है तो तुम्हें अब हम चौका पूर के चौका में उतारब। उतारा चला, ललका नहीं के घर में इनका लइके जात है। उतारा ललका लइके जाइए का, गड़िया हुआँ सरिया के लगा खड़िया आई। उतर, उतर, दखिनाही पहुँच गए, उतर। चाट चाउमीन खूब गाँठे यहाँ, दखिनहा खूब चाट चाउमीन फुलकी, अउ बर्गर, अउ समोसा खूब गाँठे यहाँ। चला उतरा, दखिनहा। ऐ साल भरे में एक दाईं तो अम्मा पैसा दिया थी फ्री में, अल्लाह पैसा दिया थी कि जा, जा सब जन जे के जौन मन कहे खाई पी लिया, सामान खरीद लावा, त काहे ना खाई चाट अउ चाउमीन अउ बर्गर अउ फुलकी अउ समोसा। तू कहियो लावत है हमरे सब का थाई? अपना सब जने जाते वही बाजार में गाँठी गाँठी चला आवत है। हमरे सब घरे कई काम करी दुनिया, कुछ ना लेके आवते कहियो। न चाट, न चाउमीन, न बर्गर, तो जब अम्मा दे रही पैसा तो काहे ना जाई खाए खाए हमरे सब आई हैं, नहीं तो उतार दिया हमका तो गड़िया लइके जा ना घिराए डारा। जाई देखी तो मोटकी और ललकी और दखिनाही बजरिया जाती हुए तो हमहू चली जाई सथवा इनन के। आ सब जनी इकट्ठा रहबै, लइ लियबै आपन। अरे मोरी माई रे माई, कहा बहिनी तोहरे सब जनी बजरिया जाती है कि लौटि आयु बजरिया से? अरे मोरी माई रे माई, तू सब जनी बहिनी बजरिया जाती है, तैयारी भया है कि लौटि आयु? नाही दीदी, हमरे सब बजरिया गई रहन, लइ लइ गवा रहे हमरे सबका गड़िया से, तीनों जने गवा रहे, तो सथा तीनों जने चली गए हैं, अपन अपने मन का खरीद लिया गवा है। अबही की है उतनी है दीदी, अबही की है उतनी है ना। हाँ दीदी, तू नाई गई खरीदे सामानवा, हमरे सब तो खरीदी ले आए ना भाई, लइ लइ गए गाड़ी से। अरे दीदी, बाहु बढ़िया चाट वहीं बनाए बा एक मिला, बाहु सुंदर बर्गर बाटे। हमरे सब चाट खायन, चाउमीन खायन, बर्गर खायन, फुल्की खायन, सब वही लागे खरीदा गवा त लइके आवा जात भाई। कहो दीदी, तू नाई गई खरीदे सामानवा? अच्छा जा, जा दीदी, जा खरीदी लावा, जा। आ कहो ललका, दखिना हो, आ मोटका सब जनी बताए होत का हम ना चली थी बजरिया सब जनी के साथ हवा? आ हमहू खरीदी लाई होइत पैसा सामान। आ अब अकेले हम कैसे जाई बहिनी, हमें बहुत अटपट लागत बा जाए में। आ हाट बाजार हम कबो जाबे नाई करी थी बहिनी। आ बताए होत तो साथे निकरी गई हुई थी। अब का करी हम? अरे दीदी, का करबू का? अब बड़काऊ का लइ लिया, आ लइके चली जा बाजारी, आपन चली जा, जवन खरीदे का हुआ, चुरिया, कंगन, और झुमका, हार, साड़ी, लहंगा, और जवन जवन खरीदे का हुआ, मीठा आटे, लाई आटे, केला आटे, सेब आटे, अनार आटे, फल फूल जवन, कपड़ा लत्ता जवन, और जवन मेकअप वाला सामान बा, सब जा वहीं खरीद लिया, इकट्ठे तो बा तीनों दुकानिया एक लागन। हाँ, वहीं फल लइ लिया, वहीं मेकअप वाला सामान लइ लिया, वहीं कपड़ा लइ लिया, बहुत सुंदर सुंदर साड़ी लहंगा आए बा दीदी अब की। हाँ बहिनी, जाए के तो परबई करे, आ सथवा गई हुई तो दूसर बात रही, आपन साथे तोहरे सब जनी के हमहू चली गई हुई थी। अरे का तोहरे सबके गड़िया से ना जाई थी, बताए होती तो हमरे मालिक लइके चलते, खरीदवाए देते सामानवा। आय हम ना जाब अब बहिनी, अब जात हई, मनई तोहरे बड़काऊ का पठाई दिया, जवन लइ अइहैं तवन लइ अइहैं, नहीं तो। अब बहिनी हम कबो हाट बाजार गई ना है, हम जाब अब ना, आ सथवा बलाए होतू तो चली जाई। आई बड़की दीदी, कहियो कहबो त नाई कियू कि बजरिया हमहू जवैया है, ना जाऊ त बतायू। त कैसे बताई दीदी, हमें कौन पता कि तू ना जाबू सामानवा खरीदे। आई ना जाबू त फिर बड़काऊ पठाई दिया, जवन लइ अइहैं तवन लइ अइहैं, का करे। आई हमारे अम्मा कहिनी कि जा तीनों जनी चली जाए आपन, जेके जवन मन कहे, चुनरी, लहंगा, साड़ी, चूड़ी, कंगन, स्नो पाउडर, काजल, लाली, जवन जवन जेका खरीदे के हुआ बहिनी, जा चली जा, खरीदी लावत जा। आई दीदी, हमहू त नाई कहियो कहे रही, नाई त हमहिन बलाई ले हुई थी। आ कवन पता रही दीदी कि तू जाबू बजरिया? आई हमरे सब अपन चला गए, हमरे सबका कवन पता कि हमरे सबके साथ तू जाबू सामानवा खरीदे। आ कहियो बातचीत चलाई होतू त बलाई लिया जात। जा दीदी, तू जैसिया, कम से कम वनके सब बहिरे बहिरे रहत ही ना बतायू। आ हम तो घर ही रही, खाना पीना बनाई थी, हमसे बताए होतू तो हम कही थी ना कि चटकीला दीदी कहे यहाँ जाए का, हमरे सब बलाई ना लिया जात। अच्छा चला बहिनी, चली गई, लै आई तो लै आई, ठीक बा। हालांकि ना हे बहिनी, आ कंची हमहू का देखाई दिया तू तोहरे सब जनी का कैसे कैसे साड़ी ले यहाँ कि लहंगा लाया है बहिनी, का खरीदे है अब की करवा चौथिया का पहिरे की ताई हो? अरे दीदी, अब की तो हम लहंगा खरीदे हैं ना, लहंगा, लहंगा लेहे हैं। हमरे पिंकिया के पापा जौन पसंद कीन उहे लहंगा लेहे हैं, आ उहे लहंगा पहिर के चौथी माई के पूजा करबै। अरे बहिनी, लहंगा वही तो हमहू अब की प्लान बनाए रहन लिए का, लेकिन तोहरे सब चली गई बहिनी, बताउबे नाई कि बाजार बाजार हमका नाई पसात बहिनी, बाजार बाजार हम नाई जाई थी, आई थी। जात है नहीं झिनकुआ के पापा का कह दिया भाई, जइहें ले अइहें, अपन मन का जौन नीक लागे उहे ले अइहें, चाहे साड़ी ले अइहें, चाहे धोती ले अइहें, चाहे चुंदरी ले अइहें, चाहे लहंगा ले अइहें, जवन ले अइहें उहे पहिरी लिया भाई। हाँ बहिनी, का करी हो, हमें बाजार बाजार ना जाए के मन कहत, कब्बो बाजार बाजार हम ना गई हैं। आ तोहरे सबके सथवा रहत तो चली गई हुई थी। आ को ललका बहिनी, तू का खरीदे है हो? तू साड़ी लेहे हो अब की लहंगा? अरे नाही चटकीला दीदी, आए मोटकी जिज्जी जब लहंगवा लियत रही नी, हमहू लहंगवा ले लिहान है। हमरे पिंकिया का पापा कहिन कि नाही, भौजी लहंगा लियत हैं, तू लहंगा लिया। लहंगवा हमहू ले लिहान दीदी। आ कहो बहिनी दखिना, तू का ले हो बहिनी? लहंगा ले हो कि साड़ी ले हो? अरे दीदी, सब जनी, सब जिज्जी उहे लहंगवा खरीदत रही नी। अब की लहंगा का बाहु बिक्री बा दीदी, बाहु बिक्री बा, दुकनिया पे झारी लहंगा, झारी लहंगा बिकात बाटे। सब लहंगा के गहकी आवत है। त हमरे चमेलिया के पापा कहिन कहिन कि दुइनो भौजी जब लहंगा लियती हैं, तो तुहू लहंगा लइ लिया। तो चटकीला दीदी हमहू लहंगा लइ लिहे है। हाँ, तो वही लहंगा पहिर के अब की हमहू करौना पूजब। चला ठीक है भाई बहिनी, सब जनी आपन तैयारी करत जा, जाइए हमहू अपने झिनकुआ के पापा के पठाई दिए, जाए लाए आवे आपन सामानवा। चलिए हमहू खाना पीना बनावे के इंतजाम करी। हाँ, नहीं तो अब भाई वैसे कौनो बात ही रहे तो तीनों जनी मारी जीव का लागी रही। दीदी ये हे कैसे होए, दीदी हो होए कैसे होए, हे एका कैसे करे, हो वका कैसे करे। अब आज जाए के भवा तो भला तीनों जनी भला पलान बनाए के सन्ना से चली गई बाजारी पहुँचिन जाए के। चुप्पे चुप्पे चली गई तीनों जनी बाजारी। हमका कहे होतिन तो हम ना जाइत, हैं, भतार काटी नहीं के तीनों जनी एक खानिया है। संगठन बनाए के तीनों जनी साथे बाजारी चली गई, हमका एक आखर नाई बताइन कि चला चली खरीदी लाई सामान। हाय गए हुई हैं, लाए हुई हैं, हाँ, का करी बहिनी दीदी, जब बताउबे ना किहिन झटनी है, एक मिला हमका, का करी? जात है झिनकू पापा के पठाई दिए भाई, अपन जौन ले आई, एक पूजा पाठ कर दिए भाई, हाँ, नहीं तो। भले चटकीला जिज्जी के नाई बुलावा गवा, अपने सब चला गवा का खरीद लिया गा, बढ़िया झक्कास लहंगा खरीदा गवा बाटे, और करवा चौथी कनी चला, बढ़िया सज बज लिया जाए, बढ़िया चौथी माई के पूजा करा जाए, झक्कास लहंगा पहिरी के। और जब चटकीला देखिए अपने सबका लहंगा पहिरे रहा जाए, तब वही जरी के एकदम राखी होइ जइहें ललकी, एकदम जरी के राखी होइ जइहें चटकीला जिज्जी। हाँ, बड़की जिज्जी, पूरा चटकीला जिज्जी तो वैसे करबे करिहें। आ जहाँ लहंगा देखी नहीं अपने सबका, अबहीं तो देखी नहीं पाए हैं। बतिये करत करत भुलाई गई नहीं, और तो कहीं नहीं दिखाई दिया, लेकिन बतलात बतलात भुलाई गई चटकीलियो। जाए दिया, जाए दिया चटकीला का। अपने सब पहिर के बढ़िया झक्कास लहंगा पूजा पाठ करा जाए, बाद में जब देखिए चटकीला, तो कहिहैं, "अरे मरी माई रे माई, अरे एकदम जरी के अंगार होइ जइहैं।" अरे जिज्जी, अंगार का कहतिया? चटकीला जिज्जी एकदम जरी के राखी होइ जइहैं, राखी। अच्छा हे ललकी दखिनाही, चला फटाफट अब तैयारी कर लिया जाए, चला चौथी माई का पूजा पाठ करा जाए। हाँ बड़की जिज्जी, चला हाली हाली खाना पीना बना लिया जाए झटपट, और चला पूजा पाठ कर लिया जाए, तो रात में चांद वांद देखा जाए। ये बड़की जिज्जी, चल भाई हमहू दखिनहा खाना बनाऊ, आ तू जिज्जी चली जा सरिया के लगे, झटपट कोयर काटी आवा, गोबर बहाय आवा, आ वही लागे तीनों जनी चला सजी बजी के, आ चौथी माता का कथा सुनी लिया जाए, और सूरज भगवान का अर्घ दई लिया जाए। अब ओकरे बाद रात में चंद्रमा का देखा जाए, चंद्रमा का आरती उतारा जाए, चंद्रमा का अर्घ दिया जाए, पति देव का आरती करा जाए, और बरत तोड़िहैं, मीठा खियइहैं, पानी पियइहैं अपने सबका, तब बरत अपने सबका टूटे। हाँ, जा, जा, जिज्जी, हमहू दखिनहा जब खाना झटपट बनाई थी। ठीक है भाई बहिनी, दुइनो जनी हाली हाली फटाफट बनावा, जात हई हम झटपट गोबर बहाई के आई थी। गोबर बहाओ, कोयर फटाफट काटा, बूढ़ा कह के लगाए गई है, और हाली हाली काट लिया भाई, अब आऊ भाई। करे दखिनाही बहिनी, ई पूरी होई गई, उ चूल्हा पर सब्जी बाटे। आ दखिनाही बहिनी, सब्जी होई गा, भात होई गा, पूरी होई गा, खीर होई गा, और का बनावा जाए? देवरान जी, और का बनावा जाए? करे छोटकी, और का बनावा जाए? हे देखत हियो देवरान, हे बर्फी बनाई लिया गवा, हे देखत हियो देवरान, हे भजिया बनाई लिया गवा बा, खीर बनाई लिया गा, पूरी बनाई लिया गा, सब्जी बनाई लिया गा, भात बनाई लिया गा। अब का बनावा जाए देवरनिया? अरे दीदी, सब तो बनी गवा। जवन करवा माई का चढ़ावा जात है फरवा, फरवा ये बहिन आई बनावा, और तो कुली बनी गा जीजी। अरे मारी मैया रे मैया, अब्बे तो दखिनाही हम तो एकदम भुलाई नहीं गई रहन चढ़ावे वाला चीजिया। अच्छा दखिनाही जा चौरा हटावा के थोड़ी का सानी ले चढ़ावे भरे का बनाई लिया जाए, और चढ़ावे भरे का बनाई लिया जाए, और देखत हियो सब चीज बनावा बा, आ इतना बर्फी बा, आ इतना गोझिया बना बा, इतना खीर बना बा, इतना पूरी बना बा, इतना भात बा, आ इतना सब्जी बना बा, कितना खाई जाए। आ थोड़ थोड़ चढ़ावे करे, कहूँ झउआ थोड़ा चढ़ावा जात है चौथी माई का। हाँ जीजी, बनाई तो लिया गया इतना खाना, अब आई मोटकी जीजी ना आया ही। अरे मारी माई हो, अरे माई, हाली हाली मशीनिया घंचट घंचट हमारे तो एकदम हाफा आई गवा। अब अहिनी चारी खिया पर गोबर रहा बहा ना कोयर काटन। चली देखी हमारे छोटा ही देवरनिया दोनों खाना बनाई भई हैं कि ना आया बहिनी। अरे ललका दखिनहा बहिनी बनाई लियो खाना मा। अरे बहिनी, मशीनिया अकेले घंचट घंचट हमारे हाफा आई गवा। अब भवानी की जाए, अब वही लिया छोड़ के लाए आए रे, मारे का वही मगन्ना के गुल्ला तूरे रहे। अब बहुत गरहात रहा है देवरनिया, आज तो हमारा हालत ही डाउन हो गई, मशीन घांचता घांचता। अरे तो दीदी भूखी पियासी यहाँ तो और गियड़ काटत रही मशीनी में अकेले हंचती रही, तो काहे ना हालत डाउन हुए। अच्छा जीजी, कोई खाना बनी गवा बा, और चलो अब पूजा पाठ कर लिया जाए। हाँ बहिनी, जब बन गवा बा, चला अपने सब पूजा पाठ करा जाए। पूजा पाठ में आगे न रहे के चाही, पछावे के नाहीं चाही, जितना जल्दी पूजा पाठ कर लिए जान लिए उतना ही बढ़िया बा। आ चांद तो राती में देखे के बा, जब चंद्रमा हुई है तब चांद देखा जाए। और पूजा पाठ तो कर लिए, सजी बजी लिए, पूजा पाठ कर लिया। अच्छा ये बहिनी, देवरान, खाना वाला जा अंदर में धई दिया उठाए उठाए, और चला यही अंगना में पूजा जाए। यही भले रहे, धइ लिया जाए जल्दी जल्दी और जल्दी चला पूजा पाठ करा जाए। अब बहिनी पूजा पाठ सब जुहाई लिया गवा। देखा माता जी के फोटो धइ लिया गा, चौथी माई के फोटो धइ लिया गा, कलस भरी उठा, और चिउरा आइगा, मिठाई होइगा, लावा होइगा, खीर होइगा, पूड़ी होइगा, और हे सासू माँ की ताई साड़ी होइ गवा, और सिंगार वाला सामान होइ गवा, और अपने सबके देखा जले वाला लोटा होइ गवा, और चलनी होइ गा, थरिया होइ गा, और चाँद भी देखे का, पति जी का देखे का, ई कुल होइ गा। और चला बहिनी, अब माता जी का थोड़े गीत उत किंची सुनाई दिया जाए, और चला जाए, तब चाँद देखे टाइम होइ जाए, तब लगले। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, काहे ना? माता जी का गाना सुनाई दिया, माता जी खुश होइ जइहैं, चौथी माई जब खुश होइहैं, तबै तो अपने सबके सुहाग बाढ़े। हाँ, नहीं तो। और का बड़की जिज्जी? हाँ, चला, चौथी माई का गीत गौनई सुनाई दिया कुछ, चौथी माई खुश होइ जाए, तब अपने सबके पति के लंबी उमर करिहैं चौथी माई। जय चौथी माई की, जय चौथी माई की। जय हो चौथी माई की, जय हो चौथी माई की, जय हो चौथी माई की, जय हो चौथी माई की। बरसे रंगीला सुहाग, ओ मैया तेरे भवनों में। बरसे रंगीला सुहाग, ओ मैया तेरे भवनों में। बन्नी को दे दा सुहाग, ओ मैया तेरे भवनों में। बन्नी को दे दा सुहाग, ओ मैया तेरे भवनों में। पहिला सुहाग गौरा मैया बरसावे। पहिला सुहाग गौरा मैया बरसावे। मांगे भरी से लाल, ओ मैया तेरे भवनों में। मांग भरी सिंदूर लाल, ओ मैया तेरे भवनों में। बरसे रंगीला सुहाग, ओ चौथी तोरे भवनों में। बरसे रंगीला सुहाग, ओ चौथी तोरे चरणों में। बरसे रंगीला सुहाग, ओ चौथी तोरे चरणों में। बरसे रंगीला सुहाग, ओ चौथी तोरे भवनों में। दूसरा सुहाग रिद्धि सिद्धि बरसाए। बरसे रंगीला सुहाग, ओ मैया तेरे भवनों में। जुगे जुगे बरसे सुहाग, ओ मैया तेरे भवनों में। हे मैया जुगे जुगे हो, हे मैया जुगे जुगे, चूमब चरण तोहार, सुहाग मैया अमर किहु हो। हे मैया जुग जुग हो, हे मैया जुग जुग चूमब चरण तोहार हो, सुहाग मैया अमर किहु हो। हे मैया जुग जुग हो, हे मैया जुग जुग चूमब चरण तोहार, सुहाग मैया अमर किहु हो। जय, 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 जय। जय, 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 जय। ये ललका दखिना हो बहिनी। हे, चौथी माई के पूजा पाठ कइ लिया गवा। और चला अब चंद्रमा जब निकरिहैं, 4 घंटा रात बीते जब चंद्रमा निकरिहैं, तब वही लागे चला जाए। आ कहाँ से देखा जाए को हो, छोटका कहाँ से देखा जाए को हो ललका बहिनी, कहाँ से चाँद देखा जाए अपने सब, अपने अंगना मा से देखाई ना परे, कहाँ से देखा जाए? आ चला बहिनी, चला पूजा पाठ कइ लिया गवा, जब चाँद निकरे तब देखा जाए। चाहे अंगना मा से देखा जाए, नहीं छपरवा पे चढ़ जावा जाए। छत हइये नाहीं ना बहिनी, तो का करा जाए, छपरवा पे चढ़ जावा जाए। हे बहिनी, दीदी, काकी माई, आओ, ए बहिनी, जेकरे अंगना मा से चाँद ना देखाए, तो का करत जाबू बहिनी? जौन वीडियो देखत या तोरे सब जनिस कहत हई। हाँ, तो जेकरे छत होए भाई, उ तो छते पे चढ़ के देख ले चाँद। अब बहिनी, जेकरे छत ही नाहीं ना, तो उ कहाँ से चाँद देखे? उ का तो बहुत रात बीत जाए। हाँ, तो हे बहिनी, दीदी, जे जे वीडियो देखत हुआ ना, जेकरे छत ना होए बहिनी दीदी, तो जेकरे खपड़ा होए बहिनी, वही खपड़ा पे चढ़ी जाई चाँद देखे के टाइम। आ हे बहिनी दीदी, आ जेकरे खपड़ा ना होए, छपरा होए, तो वही छपरा पे चढ़ी जाई बहिनी दीदी, जल्दी चाँद देखी, दिन भर भूखी है, पियासी है, और चाँद देख के अपन पूजा पाठ होइ जाए, पूरा होइ जाए पूजा पाठ, अपन खा पिया बहिनी, रतिया भर ना मरा, दिना भर मारियो। हाँ, तोरे सब जनिस कहत हई बहिनी दीदी, जौन वीडियो देखत या। हाँ, तो भैया, बहिनी और दीदी, आज के वीडियो बस यहीं तक। हाँ, तो अब बहिनी दीदी, 4 घंटा के बाद जब चनरमा निकरिहैं, तब अब मिलब तोहरे सबसे। हाँ, तो बहिनी दीदी, का बताई, हमरे तो छतौ नाहीं ना। अब बहिनी दीदी, का करब, यही छपरवा पर चढ़ के चाँद देख लिया भाई। और जब चाँद देखब, तब तोहरे सबसे मिलब बहिनी दीदी। और वीडियो का हमरे लाइक करा, और चैनलवा का फटाफट सब्सक्राइब कर दिया जा। आ जौन लाल लाल घंटी बा, ओका टन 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 बजाए के ओकरे बाद दब दब करिया कइ दिया जा। जय राम जी की, जय राम जी की।